रुको मर्दवा, रुको, कहाँ घुसा जात हो? झाड़ू बेचित है, सबसे अच्छा, सबसे बढ़िया, चाहे घर साफ करो, चाहे दिया है। सुनो बताई, जौन वहाँ तो मुनाफा उनाफा मिले क होका हमसे यहीं ले लो, लेकिन गउँवा में लेके ना जाओ हमरे। एका देखे के बाद हमें मोटकी के याद आवे लागत है। ऊ झाड़ू मारत ही, ऊ झाड़ू मारत ही कि का बताई भैया, तीन तीन दिन खाना नहीं हजम हुए, ऊ झाड़ू परत रहन। ओहो, ठीक है, अच्छा नाई जाबे, तोहर मदद कर दी थे, हम नाई जाबो बेचे। ए झाड़ू वाले, ए, यहाँ एक जने खरीदबे ही ने। जाओ जल्दी से चला जाओ, देखो बुलावे वाले सब आवे लगे, नहीं तो अब गाँव वाले जुट जाइए, तब चले ही पड़ी। चलो चलो, झड़ुइया दे दियो, इतना तेज दौड़त आए ने, बुलावत ही। जाओ कह दो, ऊ चला गए हैं, संझा के टाफी खवाई देब तुम्हें। नाही, बड़की अम्मा कहिन है जाओ बुलाए के लेके आओ, बहुत दिन से हाथ नाई साफ करीन है, 20 रुपयो दीन है, हम बुलाए के लेके जाब। नाही कल्लू, ना बुलाए के लेके जाओ, 50 रुपया तुम्हें हम दे दी थे, लेकिन बुलाए के ना लेके जाओ, नहीं तो जौन है वो हाथ हमरे ऊपर साफ होई, तू नहीं समझतो कितना दर्द होत। सोए के उठ के अगर बहारो ना, ऊ कुचरी परत है, ऊ कुचरी परत है कि काव बताई हम। काहे हंसत हो? एकदम डरपोकना समझे हो? जब हम गुस्सा आ जाई थे तो गोड़वे धरत ही ना आए के। अरे वो तो दिखाई पड़त है, कितना गुस्सैल हो तू। अरे कलुआ, इतना देर हो गया, तू अभी यहीं बैठ के बतकही करत हो, कहे ना बुलाए लाओ इन्हें, और तू यहीं का करत हो? अब्बे चलो, अब्बे बताई थे तुम्हें, जरा 20 रुपए वो दियन, तू खाई लियो। बड़की अम्मा, तू ना जानते हो, बड़के बप्पा कहिन है हमसे 50 रुपया ले लियो, लेकिन घरा ना लेके जाओ। कहिन है कि जाओ कह दियो, वो चला गए। कहो, लइकवा के भेजे रहन कुचरिया वाले के बुलावे के, और तू एका यहीं बैठाए हो? और कहो 50 रुपया ले लियो, जाओ कह दियो कि चला गए। चलो घरा, तार करनी बनाए दी थे। तू आड़े आड़े बहुत बतुआत हो, मुँह बगलिया ना बतुआ पावत हो ना। आज चलो, आज तार करनी बनाए थे, घरे चलो। अरे भाभी, कहा थे हमसे, हम केहू से डराई ना है। घरा जाई थे, घरा वाले सब कांपे लागत है। नहीं, ये सब झूठ बोलत है, ये सब खाली जौन है सोचत है कि इनके ऊपर आज कुचरी बरस जाए। हम कुछ नहीं कहना है उनके सबसे, हम तो कहते हैं चलो मोटकी बुलावत ही। चलो भैया, अब हमहू चलित है दूसरे गाँव में यहाँ बेचे, इनके दोनों परानी के यहाँ झगड़ा नाई खत्म होई। ठीक है, अब हम जाइत है, कुचरिया लिए कोई तो ले लियो। तुम्हें का लागत हम इन्हें महाइत ना है, हम महाइत, लेकिन देखत रहे डरात है कि आए। अब तुम जाओ दूसरे गाँव में यहाँ बेचो, हमरे से जाए तो खा पिए आराम करब। अब जाए के थोड़े साल हैं, बहुत तगड़ा डर गए रहन, हमार धक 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 दहिया वहिया करे लाग रहन।